हे बड़कई जिज्जी, हम तो कही थी, अब की दई राजा बरसिहैं वरसिहैं है ना, तब तो बड़ी परेशानी होइ जाए हमका सबके। एक तो ट्यूबवेल उबवेल है नहीं, और जौन है एक ठैया दूरी के ट्यूबवेल है, वहमा में से पाइप बिछाए बिछाए के लावे रोजे, रोजे धान झुरान रहत है। अब की तो बड़ी परेशानी हुई। अरे बहिनी, तो फिर जौन ना बरसिहैं तो कुछ ना कुछ तो करइन का परे। अब जब बेरन ओरन डाली है तो लगावे का तो परबे करी, तो है नहीं कि हाँ ना लगाई। दई के भरोसे लगावा जाए राम के, जौन हुए क हुए देखा जाए। का पता कबो कबो पाछे के बरसत बहिनी। अरे जौन हुए राम के भरोसे होबे करी। अबे तो सारी बरखवा परी नहीं है, तुम सब केहू तो पहले से परेशान रहत हो। हे बड़कई जिज्जी, तुमसे एक बात पूछी? पूछ तो नहीं छोटकी, कौन बात आए? हे बड़कई जिज्जी, हम तो इतनी बड़ी के होई गए, सबसे सुने यही बहिया आवत है, बूढ़ा आवत है, मुला कि हम तो इतनी बड़ी होई गए, हमरे जानत मा कबो बहिया बूढ़ा नहीं आई। हम तो सोची थी कौनो बार आउते तो हमहू देख लीत। अरे भगतू बहिनी, यह के नाव न लिया, जौने रोज आए जाए ना वही दिन सूझे न कि काव करी। भगतो ई फिरबू फिरो भी न तुम्हार बचारा होई, जौने रोज बहिया बूढ़ा आए जाई। का बताई तुमसे बहिनी, हमार तो बचपने रहा है जब आई रही बहिया। तुमसे का बताई भैया, रात मा सबको सुआवत रहिन ही, और जौन है कि अब संझा के खाए पी के पहुड़िन, तब तो खूब नीक नीक दिन तारा टिम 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 टिमटिमात रहे हैं। अब भैया जब पहुड़ गई ना, कुछ बियर बीती, सबके सोए गई ना पहले मीटिंग। भैया जब दूसर पहर भवा, तब देखा चारों कइती से इतना करिया करिया बादर, आंधी इतने जोर के अपने कइती चले। भाई तब हमार घर तो यही छपरा वपरा रहा है, और खपरा रहा, छपरा रहा है, माटी के देवाल रही, धन्नी रही। भैया हमारो जीव डेराए, हमरे अम्मो के डेराए, हमार बप्पो के डेराए, हमार भइयो के डेराए, चाचा चाची सबके हो यक्कई जगह पहुड़ा रहिन ही। अब बतावा ले भाई, देखत यहाँ अबेन यही दिना के घर मा पक्के घर होई गा है। अगर कस के बिजली करके लागत है तो कतने जोर डर लागत, यसक लागत है जैसे हमरे घर के ऊपरा गिरी, हमरे सबके ऊपरा गिरी। तब का भला बतावा ले, कच्चा घर रहा, यही डर लागे, जैसन करके नहीं ऐसन लागे हमरे कमरवा में गिर पड़ी बिजली। तब फिर जिज्जी पनिया बरसा है? अरे मोरे बच्ची, पनिया का तो तू ना पूछा, पनिया बरसा कि नहीं बरसा है। भाई तनिक तनिक एक चक्कर बुंदियान, बुंदिया उंदिया के निखर गवा, और जौन बिजली उजली कड़कत रही, लौकत गरजत रहा है, सब बंद होई गवा। हम सब कहिन चला भले भवा, भले कहे भगवान सब बंद करी। फिर जौन है कहिन चला अच्छा सोइन जाए। अब बहिनी जब बिजली उजली कड़के लागे ना, जौन है कि लौके वौके लागे तो हम सबके उठ उठ के बैठ जात रहिन है। और का करबे करी, नींद आवत नहीं रही डर के मारे। और फिर जो सब शांत होई गवा तो कहा गवा चला अच्छा अबे अंधिया रहा, सोए लीन जाए एक चक्कर और। तो फिर जीजी तुम्हार अम्मी बप्पा सब लोग सोए गए भैया हरे? अउ का बहिनी सोए तो गवे भई ना। अब जौन है हम सबके भाई नान नान रहबे भई ने, सोए गइन गहरी नींद मा। और फिर बप्पा उठे जानो काहे काई। और अब देखा ले, अब जब बाहर निकले देखा कि बाहर वाले कोठरी मा बच्ची के लउआ पानी न पानी, पानी न पानी, और पानी बाहर वाली कोठरी में भराए गवा। फिर पाछे वाली कोठरी में जौने में हम सब केहू पहुड़ी रहिन है, वहमा आउब चालू भवा। तो बप्पा कौनो टीना चढ़ के सामानन पे गए बइबे देखी। अब जब बइबे देखी, मार पानी, मार पानी, मार पानी, सब मनई यधर वधर अपन अपन सामान लइके लड़कन बच्चन का लइके भागे में जुटा है बहिनी। यही यही टीना भा रहा है, सब सामान हमरे सबके घरे के बहि गवा है। फिर बहिनी हमहू सब जाए जाए कहूँ काहो पे ऊपर बैठ गइन, कहूँ काहो के ऊपर बैठ गइन। या तो कहा बहिनी बहुत करियरे के नहीं आई, नहीं बचित ना, आज तुम्हारे बीच में हुईत ना। अरे दैया दैया जीजी, तुम्हार तो बहुत जीव डेरात रहा होई ना। अरे बहिनी जीव डेराए ना भला, चारों कइती पानी न पानी, पानी न पानी, मारे पानी किया है। जीव का डेरात रहा, यही लागत रहा है आज अब बचब ना। यही तिनक निहाद भई रही बहिनी अपने, हम जीवन में देख लीन बहिया बूढ़ा वही दिन। हे जीजी, हमरे तो भाई पानी वानी से ज्यादा डर नहीं लगते, मुलक ये इतना जो केहू बतावे लागत है तो हमारो जीव बहुत कई के डेराए लागत है। अरे बहिनी, डेरा ना, जल्दी से इतना नहीं होते, और जौन है कुछ कहा नहीं जा सकते, कबे का होई जाए। अच्छा सुना, तुका सब जनी का गौनई सुनाई। हाँ हाँ बड़कई जीजी, गौनई सुनाओ, तू डेराए गई हम बहुत जोर के। सांवली सूरत। मझिला। का करी बहिनी जीजी, अरे हमहिन बड़कई जनी अही, बहुत जिम्मेदारी है। अब दो मिला का जौन है, यही दिना कुछ न कुछ सुनावा करी थे, कौनो बात होइ जात तो कि जौने तिनको भर देर ना लागे इनके दू जनी की। अब भैया बूढ़ा पूछी बताए दीना, अब जौन है सोए गई, हम कहें लाओ गौनई उनई सुनाए दी तो नहीं बहिन वही में डेरान डेरान रहती। ला हमहूँ सोए जाई, नहीं बहिन भिनसार होइ जाए, लड़कन के स्कूलो जाए का है, रोटी पानी बनावे में फिर देर हुए। अरे दैया दैया, अरे दैया दैया, सुतिया, सुतिया, रजुआ, आओ लड़का, आओ बेटवा, हमरे साथे रहो, हमरे साथे रहो। अरे दैया दैया, बहिया आइ गया है, अरे दैया दैया, बहिया आइ गया है। या मोटकी ललकी दखिनहिया न जानी अबे कहाँ घुसी है, न जानी सोवत है का जानो। अरे लड़कन बच्चन का लइके बाहर भगती, अब इन घर दुआर गिरे परे लागे है दिनक बहिया मा, तो का करिहैं? अरे चला जा, चला जा, भागा दूसरे गाँव में, भागा दूसरे गाँव में। या चिल्लुहार काहे ताई मची है? चिल्लुहार काहे ताई मची है आधी रतिया मा? कई बज गए, भिनसार होई गवा का? हे भगवान बचाए लिया, हे भगवान बचाए लिया। आए, बचाए लिया? कौन मारत है जैसे ये तो जौन है कि चटकिलिया की आवाज लागत है, यह का रात मा को मारत है? बहुत करियरे के बूढ़ा आवा है, बहुत करियरे के बूढ़ा आवा है, हमें लागत है अब की बचब ना। या दादा, दादा, बूढ़ा आवा है, बूढ़ा, हम सब तो एक ही सोई थे, हमका सब कुछ पता ही नहीं है। हे छोटकी, छोटकी मंझली, फौरन उठ, फौरन उठ, रात मा वही के बात करत रहे। देख, देख तो तनी के उठ के चल बहरवा, बहरवा देख तो मार बूढ़ा, मार पानी, मार पानी आवा है। लड़कन का चला लइके, लड़कन बच्चन का बइबे चलिन जाए, भागिन जाए, सब भाग है मनई। का भई बड़कई जीजी, काहे के ताई अचानक जगाए देहियो? बढ़िया इतनी गहरी नींद में सोवत रहिन है। अरे बहिनी, सोऊ बाद में, सोऊ बाद में। पहले तनी के देखा तो, देखा तो कतने जोर के बहरवा बहिया आई है। का कहे जीजी, बहिया आई है? अरे राम रे राम, हमरे तो बहुत करियरे के डर लागे लाग। देखा दू मिला डेरा ना, जौन डेरा कौनो जरूरत नहीं है, जौन सब मनई करी वही हमहू सबके कइन जाए। और चला अपन लड़का बच्चा का लइ लिया और सबके चला भागा, जौन है कि जहाँ सबके जइहे वहीं चला जाए, प्राण सबके बच जाए और चाहे कुछ बचे चाहे ना बचे। हे जीजी, मुला भागा कहाँ का जाए? आया बहिनी, जहाँ का सब केहू जात ही, वहीं का हमहू तुम तीनों मिला चला जाए। चला पहले लड़कन वड़कन का जगावा, लड़का तो छते पे सोवत है, मार गर्मी रही ही, लड़के छते पे चला गए हैं। चल लड़कन वड़कन का लीन जाए, फोन वोन आपन लइ लिया, जौने फोन वोन आवे देसे परदेसे से तो फिर हाल चाल तो दइ दीन जाए, नहीं परेशान होइहैं सब केहू। हे बड़कई जीजी, हमरे जानत मतवा जो पहली बार यह कितना हुअत है, हमरे बहुत तेज से डर लागत है, भला का हुई? कुछ न हुई, डेरा ना, हिम्मत से काम लिया, हिम्मत से बस। ये इतना के दिन मा हिम्मत करे के चाहिए। हे जीजी, हमरे तो बहुत डर लागत है, एक तो ये सूती सेजल चुपात नहीं है। अरे बहिनी, डेरा ना, डेरा ना, धीरे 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 यही दिना फाल बढ़ाए रहा। हे बड़की जीजी, देखत यह, देखत यह चटकिलिया का, वही गहना गीठी वाला बक्सा मूड़े पे धरे है, और वह काहे से मतलब नहीं है, या नहीं सोचत यह, बचबे न करे तो गहना गीठी से का करे लइके। अरे बहिनी, बाकी तो पहले की आदत जानत रहो हो, कौनी दिना के है यही गहने गीठी का जाए दादे चाहे, चाहे रहाए चाहे ना रहाए, या नहीं कि आज के दिन भला अपन जाने बचाए लिए, गहना गीठी बाद में देखिहैं। रोवा न भैया, रोवा न, अटैची ले यही, अटैची में अपने भैया के ताई लड्डू धरे यही। अब इन कहूँ नीके जगह पे पहुँची तो अपने भैया के हम लड्डू निकाल के दिए, माँ भैया लड्डू खाए। हमरे डर लागत है मम्मी, हमरे डर लागत है, हम बूड़ जाबे जानो। अरे बिटिया सेजल, काहे ताई डेरात यह? डेरा न, डेरा कौनो जरूरत नहीं, हम हईन कि नहीं यही जौन है कि यही दिना तुम डेरावो, हम तो नहीं डेराइत, तुम काहे ताई डेरात यह? अरे बड़की जीजी, लड़का यही डर तो हमरे सबके लागत यह, भला इनके सबके डर न लागे? यही दिना के कबो देखी है बहिया बूढ़ा। अउ का बड़की जीजी, तुमका रात में बेकार का जौन है बहिया बूंदी के बात बतावे के कहिन है। हम नहीं सोचे रहिन आज जाए के बात सुनी त हवा दिन काल आइन जाए। दईव राजा इतना बरसे, इतना बरसे, यह हाल होई गए जौन है कि तो बरसते नहीं रहे, कि तो बरसे तो इतना बरसे कि जौन है भागे का परत है। अरे बहिनी, फिर का करबू, अब जौन दईव राजा करिहे वा तो हुआइन के रहे। अब बरसे के रहा गत के देखा बरसे लाग। अब कौनो बात नहीं, धीरे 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 ऊंचे कइती का चली रहा। फोन आए रहा है जानो। अच्छा, तुम फोन उठा के बता दिया, नहीं सबके परेशान हुई परदेसे में। हेलो, कहाँ हा तू सब? कब से फोन करी थे, केहू उठाए नहीं रहे। छोटकी के पे, बड़की भौजी के पे करिन, केहू के फोन ही नहीं लागत है। अरे अब चिंता कौनो बात नहीं है, बहिया बड़े जोर के आएगा है, आज रात में बहुत पानी बरसा, बहुत पानी बरसा, जैसे लागत है एकदम बूड़ा आएगा हुए। हम सब केहू अपन अपन लड़कन के लइके भाग गए ही, सामान वामान सब छोड़ दिए ही, घर दुआर। का करिए, बेटिन के दिन में जीव बचाई कि सामान देखी। बूड़ा आएगा है? अरे दैया रे दैया, हम तो जनबे न भइन। तब फिर का करत जात यहाँ, सब केहू कौने कइती जात यहाँ? अरे अब कौनो कइती का जाइत है, जौने कइती सबे मनई जात है, वही कइती हमहू सबे आए जाइत है। बड़की जीजी कहत है वही कइती चला सब केहू, वहीं बचारा हुए ऊंचे पे, जौन है कि अच्छा ठीक है, घरी थे, लड़के रोवत है मार पानी देखे। अब हम हियाँ से कुछ कहि नहीं सकित, जौन है तुमका सबका तनी परेशानी उठावे के पड़त है। लड़कन के ताईं कुछ खाए पिए का लाई लिहे होतू, अपन दई देतू, खात पियत रहते। अरे लड़का खाए पिए के ताईं नहीं, यही पानी के डेरन रोवत हैं। चलो अच्छा ठीक है, धरी तो फिर हाल चाल दियत रहबे। हाँ, हाँ, हाल चाल धरत रहू, नहीं हम बैठी थे बहिन, फौरन पहुँची थे आए की। नहीं, नहीं, तुम्हारे यहाँ आवे कौन जरूरत है, आगे करिहो का? हम लोग तो खुदे इधर उधर भटकी थे, अब न ट्रेन हियाँ तहियाँ आए पइहैं, न बस आए पइहैं, न ऑटो आए पइहैं, इतने के बहिया बूड़े में सब तो बंद होइ गा है, आए तुम्हार फायदा कौन है? चिंता न करो, हम हाल पता सब दियत रहबे जैसक होई। ठीक है, फिर हमका हाल पता जैसक होए दियत रहत जायू। हाँ, बड़की जीजी मार परेशान होइ गा है, आवे कहत रहे, हम कहें कि आए फायदा कौन है, घरे ताईं तुमहू तो ना आए पउबा इतने के बहिया बूंदी में, जहाँ हाँ सबके उहैन परा रहा, जौन होए देखा जाए, बाकी के हाल पता तो देते रहबे। हमें भूख लागी है। या देखा जीजी, रात में खायो नहीं रही, ऐसे सोई गई ही, अब इनके भूखा लाग गया। भला बतावा ले, इतना के दिन में इनका हम काव खाए का दी, भला जान बच जाए, खाए पिए तो दूर के बात आए। ए बिटिया स्वीटी, देखा तुम तो समझदार रही हो, कहत रहू बड़ी मम्मी हम समझदार यही, हम सब कुछ समझी थे। आज रोवतिया है, आज भूख लागे, प्यास लागे, सब कुछ शांत करे का पड़ी। आज देखा कितना संकट के समय है, यही सोचा कि कहूँ हम खूब अच्छे जगह पे चली जाई। आ चले रहा धीरे धीरे, मम्मी के परेशान ना कर, मम्मी चले रहे जौने। वीर तुम बढ़े चलो, धीर तुम बढ़े चलो, वीर तुम बढ़े चलो, धीर तुम बढ़े चलो। सामने पहाड़ हो, सिंह की दहाड़ हो, सामने पहाड़ हो, सिंह की दहाड़ हो। तुम निडर डरो नहीं, मार्ग से हटो नहीं। तुम निडर डरो नहीं, मार्ग से हटो नहीं। वीर तुम बढ़े चलो, धीर तुम बढ़े चलो। मेघ गरजते रहें, बादल बरसते रहें। मेघ गरजते रहें, बादल बरसते रहें। तुम अपने मार्ग पे सदा डटे रहो। तुम अपने मार्ग पे सदा डटे रहो। बिजलियाँ कड़कती रहें, मेघ बरसते रहें। वीर तुम बढ़े चलो, धीर तुम बढ़े चलो। हे बड़काई जीजी, सही सही तुम्हरे मुँहे से या गौनई सुन के जौन है, हमरे सही सही बहुत साहस आएगा, हमार डर सारा भाग गवा। अउ का बहिनी हरी, यही दिना के दिन में साहस तो कराइन का परत, नहीं डर कैसे भागे? अच्छा, अब सब केहू ऊंचे कइती के भाग चला जल्दी जल्दी, नहीं पानी बढ़ते जात है। अउ का बहिनी जीजी हरी, आज बहुत दिन के बाद हमरे गांव बड़े जोर के बहिया बूड़ा आएगा है। सब जौन है घर वन में पानी पानी होइगा है। अब सब केहू बहिनी हरी कहूँ नीके ऊंचे स्थान पे जाइत है, जहाँ तनिके ऊंचे हुए, जौने हमका सबका तनिक सुकून मिले। और बहिनी हरी अबे तो बहुत संकट में ही। अच्छा तो हाँ भाई बहिनी जीजी हरु, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। चली बहिनी हरी, कौनो ढीपा ऊपर पे चढ़ जाई सब केहू।